बे यार, ये खेतवा में बड़ा मूस लाग गा है भाई, परेशान होइ गए है खेतवा से यार। कौनो दवाई उवाई मिल जाता है यार तो ठीक रहन है। साला कहो परेशान होइ गए है मूसो साले कहीं नहन। का करी भाई, कौनो दवाई उवाई हो तो। का हो, तू हियाँ का करता है यार? तू के है? तू यार हमरे घर में काहे छेद करता है यार, जरा पानी जाए। अरे यार, मूस हियाँ हमार खेत खाए डावत है सब गोहूँ, तू यार, तू बतावत है हुआँ। मूस लाग है तो दवाई लाके धरा, ओकर कहे न भाव करता अरे यार, तू जा पहले हमका यार, हम परेशान है मूसे से, तो तू हियाँ आया है यार, तू हमका काम करे दे यार। बेचत है, जाके लियावा ना। के हन बेचत है? बेचत है, एक जने आए हैं मुंबई से बेचे, मूसे के दवाई। अरे यार, तू हमका काम करे दे यार, अपन यार, ई मेड़वा बांधे दे, फिर बाद में निपटिया, ठीक है ना भाई, काम करे दे हमका। पुड़िया देत हैं, एक पुड़िया धई दे, अकेला खतम हो जाए। अरे यार, खोदे दे यार। अरे यार, हम कहा खोदे ना यार। अरे यार, समझदार है तबो तू यार, खोदे दे यार, हम यार। अरे यार, तो हाँ, हम नुकसान नहीं करते, हम मेड़वा बांध लिए, ओकरे बाद अपन समझ ले है यार साहेब। ये सब ना होई। अरे यार, तू तो अच्छा यार। अब ना खोदे, हम जाते। ठीक है, कौनो मूसक दवाई उवाई बता सकत है भाई? बाटे, उ खेते मेड़े कुल जात बेचे। के? आहा, जौन आज हा बेचे। चला फिर मिला दे। तू यहीं मुलाकात है? हाँ, ठीक है, खोदब ना भैया, लेकिन तनी यार, दवाइया यार। लेके आओ, तो छेदे म डाल दे, बस होई गयो। ठीक है भाई, ठीक है। हम आवत है। ठीक है भाई, ठीक। तुरंत आवत है। पान लगाई थी, लेकिन एको दिन बोहनी नहीं होत है यार, कुछ समझ में नहीं आवत है, कहाँ जाई यार। अब ला, बैठत है, देखत है, का पता। का बेचत हा हो? भैया, मूसक दवाई बेचत है। ए भाई, दे देते, हमरे खेत में बहुत लाग है यार, और ठीक है भैया। बहुत हो गया है यार। ठीक है भैया। बहुत नुकसान कई डावत है भाई। 10 रुपये पुड़िया है भाई। अरे भाई, 10 रुपये पुड़िया? हाँ। ए भाई, पैसा नहीं ले का, भियान दे दी, ठीक है। देखा भाई, 8-10 दिन से का कहत ही लगावत है दुकान, अबे बोहनी नहीं भाई, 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 कुछ दे दे तो ठीक है। यार भाई, रुपया देते हैं भाई। छुट्टा उट्टा लेहे हा भाई? भाई, बोहनी नहीं भाई, छुट्टा कहाँ से लेई? ले भाई, पैसा देते हैं, लेकिन मर गई है कि नहीं भाई? नहीं मर गई भैया, मर गया भाई। मर गई है भाई, जैसे कहबे वैसे धरा दवाई, मर गई। ले भाई, पुड़िया दे दे भाई। चला ठीक है भाई, बोहनी भाई। हाँ भाई। एका बताई कैसे धरे का है? हाँ, हाँ। पहले ओका बतावा कैसे धरे के है, नहीं तो एका भाई, दुई दफा धरे का है। दुई दफा? हाँ, सबेरे संझा। सबेरे संझा। जानता है? डेरवा चला जाया, लेहे आया एक प्लेट, का कहा थी, चिकन फ्राई। जानता है? का हो, हियाँ तो खाए के नहीं मिलता है चिकन, तू कहत है लेते है चिकन फ्राई यार। अब यार, अब उही देखत है कमाई उमाई है नहीं यार। अब भाई, फिर हमरे पास ये उपाय है नहीं, दवाई काम उम ना करी तो हम नहीं जाएंगे। चला लावा भाई, जाबे ले आऊ कैसे। बढ़िया दुई खुराक बनाया, उही मिलाई के धई दे है। हाँ। अब काम हो जाई तो है। ठीक है भाई। ले भाई। हाँ भैया, मूस मार मुसरिया राँड़ होइ जा, मूस मार मुसरिया राँड़ होइ जा, 10 रुपया पुड़िया, 10 रुपया पुड़िया, मूस मार मुसरिया राँड़ होइ जा, मूस मार मुसरिया राँड़ होइ जा, 10 रुपया पुड़िया। यार भैया, का बेचत है? भैया, मूसक दवाई बेचत है। हाँ यार, बेचत तो हम मूसन के दवाई यार। हाँ भैया। और सब मर जिहे, औरो कतहूँ काम करी, बस मूसन में। अई मूसक दवाई है भैया, मूसा नहीं तू खाए ले, तूहू मर सकत है, ऐसी दवाई है ये। ये यार, ऐसा है। कै बेचा, कै पुड़िया? भाई, अब वहीं बोहनी भाई यार, पैसवा यार, हमार का होई है यार? इहो होई कहा का यार, एक जने आयन, हठ लेहन का? एक जने आयन यार, 500 के नोट देन, कहेन छुट्टा रहन, दवाइयो लइ गेन, पैसो नहीं देन, देखा यार, बोहनी नहीं भई रे, देख ले यार। क्या यार, तो सत्यानाश। लूट लइ गेन यार। अरे यार, कौनो ग्राहक हो बतावा भाई। ग्राहकी बा एक, लेकिन भाई, हमार कमीशन हमहू के चाहिए। कमीशन भाई देखा, चलब तो हम सही सही बता दे, चले के मतलब कै रुपये तू पुड़िया बेचत है? 10 रुपये पुड़िया। 10 रुपये ना? तो का हुआँ 100 रुपये की बात करे, लेकिन 50 हमका दे दिया, 50 तू दे लिया, ठीक है? तो यार सर्विस चार्जो हमारा का होई? सर्विस चार्ज वो दे तो है यार 40 रुपये। उतना दूर जब चल से देखा यार, तू कुछ नहीं ले बेचत है तो तू 50 लेता, हमका 40। अरे तो हम उतना दूर से आए तो आप बिचात नहीं ना, मान ला बिचाई जाई तो लड़किया तो खाइए बिरयानी। चला ठीक है भाई, चला ठीक है, 40 ही सही कम से कम। चला, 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 पैसे काट लेकिन उसे ट्रिक से बेच ले, हाँ? चला ठीक है। हाँ, चला उठावा। ले भैया, 10 रुपया पुड़िया, मूस मार मुसरिया राँड़, मूस मार मुसरिया राँड़ भैया, मूस मार मुसरिया राँड़, 10 रुपया पुड़िया भैया, मूस एक दवाई, एक बार जे लइ जाई, बार बार हेर के आई, मूस मार मुसरिया राँड़ भैया, मूस मार मुसरिया राँड़ भैया, 10 रुपया पुड़िया, 10 रुपया पुड़िया, मूस मार मुसरिया राँड़ भैया। का जनी कहाँ गवा यार, साला मूसे के दवाई लावे गा है, साला कहाँ कहाँ पंचायत करे गा है, मुखिया आइ गए भा, चलते हैं हम सब खोद खोद के बराबर करे भाग गया घरे, जहाँ ससुर जाए आओ, जहाँ जी आओ, चलते हैं खोदा अब हम। कितनी देरिया लखी यार, आपन काम करी हियाँ, दोपहर होइ गवा साला। तो हम मना करे रहे ना, मना करे रहे ना, ना भैया, खोदे। काहे मारत है यार? मना करे रहे ना, ना खोदे। अरे यार भाई यार, गलती होइ गई भाई। अरे यार, तू यार भाई, नहीं एको पैसा के यार तो। अरे यार, मूसक दवाई लावे के रहे कि तू हुआँ पंचायत करे के रहे यार? पंचायत का मारत है यार तू। धरा है का कि घरे में जाई, मूसक मार के दवाई लेके आई? मार दे है यार, हियाँ देखा था, खाए पीना आए हैं यार। आज है जिन खाए, हमसे का ले दे का यार? तो का भो, मूसक दवाइया? मूसक दवाइया कल के आए बाटे, आवत बाटे लेके, तू तो एक देर अरे यार। खोद के बहाय दे। अरे तो लेके आवे चाहिए ना तो का यार? तो आवत है ना लेके। लेके आवा ना, हम खोदब यार, ठीक है ना? अब मारे ना दोबारा आया तो, ठीक है ना? कल तो खोदा फिर। मार दे भाई, फाड़ देगा तो का बता ये तो। अरे भाई, का भाई, का है? ए भाई, गलती हो गई भाई। अरे तो यार, तू जैसे मूस मारे दवाई लेगा, जैसे वहाँ गंगा नहा ला। यार। अच्छा, आ गए का? ए भाई, बहुत सही भाई। 10 रुपया पुड़िया, मूस मार मुसरिया रांड होइया, 10 रुपया पुड़िया, 10 रुपया। अरे भाई, बहुत सही भाई, बहुत सही, बहुत सही। एका धई दे, एका पहले कैसे दे, हाँ, कैसे रखे के? कै पुड़िया लेवे, पहले ई बतावा। अरे यार, एक ठी दू ठी लागी, और का घरा पे खवावे का है, गौना वालन का का यार? कितना खेतवा है तोहार? अब यार, मान चला एक डेढ़ दुई बिस्सा है। डेढ़ दुई बिस्सा मान खेते में दवाई का है कि मूसे खवावे का है? बतावत है भैया, अच्छा। कम से कम चार पुड़िया लागी। अच्छा। चारों कोने रखे के पड़ी। हाँ, कैसे खवावे का है? पहले भाई एक रेट सुनी ले तो फिर बताई। पैसा बतावा। 10 रुपये पुड़िया मान ला हमारा है। हाँ, हाँ। अब उतना दूर से चल के आए भाई, सर्विस चार्ज लागत। अरे यार, चल के आए हाथ का पहले सुना, वह हुआँ टेम्पू बुक करके गए, इनका लिया के आवत है, ओके भड़वा के देई 50, तो का हम दे दीन। चला ठीक है यार। देखा भाई, 90 रुपया सर्विस चार्ज, हाँ। 10 रुपया दवाई के, 100 रुपया एक पुड़िया के लागी। अच्छा। दे दे भाई, जे ठीक अब ले ले, 100 रुपया महंग नहीं बा, सस्ता ही बा, समझ ले। चार पुड़िया के भाई, 400 लागी। मेड़े मेड़े आए यहाँ दे देता है, तो किस्मत बहुत बड़ी बा। अरे तो पूरा दे दे यार। ले है ना, चला पूरा दे। 400 रुपया दे दे, दे दे। चला ठीक है। सब दे देना इनके और खेत है। अरे नहीं यार, पगला यार, गाँव वाले खवावे का है, का यार? भाई दे भाई, अबे 10 बीघा जोता रहा है यार, पूरा खेत। नहीं यार, हमका ना चाहिए यार, नहीं, बहुत है, बहुत है इतना यार। भाई, माल हमरे पास आज कम है। कै रुपया देई? भैया, 400 रुपया भवा। पहले पैसा दे, ते उपाय बताई दी कैसे। तो कुछ उधारो ना होई? उधार, उधार देखा भाई, ना पेटीएम ओटीएम थोड़को चलावा अधिक, पेटीएम तो कई दे दे। नगद चाहिए। यार, 300 ना लेबे? अरे यार, अब 100 रुपया ताई यार, अब इतना अरे, ले ले भाई, चाहे न करा यार, तू जा पैसा। ले ले हाँ यार, तू चाहे न करा, पैसा दे। करा, 100 रुपया और दे यार। चाहे करता हो यार। चाहे 500 दे दे, चाहे इतना भाई, ये एक्स्ट्रा। ले, 400 ले ले यार, ऐसी नहीं कौनो बात यह है, पैसा वाली बात नहीं है यार। देखा भाई, दवाई दे दीन है। हाँ, इनका बतावा जल्दी फटाफट। एका रखे कैसे है? हाँ। एका दुई दफा रखे के है। हाँ, अच्छा। जानता है? हाँ। दुई पुड़िया, मतलब तोका और एक्स्ट्रा दाइन दे है। वैसे चार चार पुड़िया रखे है चारों कोने। तो? चार प्लेट चला जाए हुआँ डेरवा बिरयानी खा लिया। अरे यार, बिरयानी? हाँ, बिरयानी। मनई खाए तो होती नहीं है, तू यार मूसक दवाई यार बिरयानी बतावत है यार। अरे यार, वही मिला के रखबे तबे तो जब महकी वो बिरयानी उरियानी देखा महकत है। हाँ। जब वो महकी तो ओकर देख के दौड़ के इहे मुसवन खइहे तो मर जइहे। अच्छा, चला ठीक है भाई, जैसे 400 दे, वैसे हड्डी ना रहे, नहीं उनके गटई मरत जाए भी जनते हो। मांसे मांस वाली ले है। ठीक है। हाँ, चार प्लेट भैंसा के ले ले। अरे यार, बिरयानी भैंसा उनका नान के मुँह रहत, भैंसा कहाँ से ले लेबे? ठीक है भाई। चारों कोने एक एक प्लेट बिरयानी रख दे, मिला के दवाई। ठीक है। ठीक। अब तोहार समस्या के समाधान ठीक है भाई, तोहरो समस्या सही होई जे भाई, ना खोदा, ठीक है? खोदे जी, अगर पहले देखबो करब, अगर छेद भ होई, नहीं हो, छेद नहीं भाई। यार, अब जौन दवाई इनका दे दीन है, का कहती कुछ ना होई, सब मर गए मूस। हाँ, तो चला फिर, चला, दिखाए न पड़े, मेरे बताई देते। ठीक है भाई। अरे यार, अपन खेतवा न देखे आओ यार। खेत देखे यार, बताओ कुछ करेगी। चल दे भाई, परिवार ना देखबे हमें। ठीक है, देखे ही ना यार। जानता है। चला, हमरो काम हो गया, अब का हियां हम बैठब का? चला। या 10 रुपया पुड़िया, मूस मार मुसरिया रांड होइया, 10 रुपया पुड़िया, मूस मार मुसरिया रांड होइया, 10 रुपया पुड़िया। हाय गाइस, वीडियो पसंद आया हो तो सब्सक्राइब कर लें और सब्सक्राइब किए हो तो लाइक कर दें और शेयर कर दें। ऐसे ही वीडियो हम लोग लाते रहेंगे। आप सबका आशीर्वाद हम पर बना रहे, हम ऐसे ही वीडियो लाते रहेंगे। चलो भैया, अरे मूसे के दवाई अगर चाहित बताया।